जरा जनई के मटर का बोए दे बाटे हमारी बुढ़िया, जीव का काल, रोज रोज हुर्रावक परत है, रोज हुर्रावक परत है, संझा सबेरे, राम जाने जीव कचाए गे है। और चिरैया भतरा काटे ना जानी कितना गुबुर गुबुर, बित्ता भर के हैं नाई। आ पेट जबरदस्त बाटे उन्हन के, हाँ, भरे नाई जानत है, मार के पूरा खंगार कर डारत है। हमार तो रखात रखात दादा जीव चला जात है। सुबह उठ के, सुबह उठ के बूढ़ा राम जाने ऐसे हम्मे दौड़इहैं कुकुरवन खानी खदेरिहैं, जाओ हिलाया, जाओ हिलाया, हाँ। मने घरहू काम करी जाए दने से खेतवा हिलाऊ, हमार तो जीव कचाई के बाटे है घर में जब से आए है ये, नहीं के कभो मटर रखाओ, कभो अरे उ का कहे जाला, जोन्हरी रखाओ, हाँ, रतिया दिना हमार जीव के काल एकदम मचा दे हैं। अब जोन्हरी बैठाई तो जोन्हरी बुढ़िया, बुढ़िया एकदम हमार हम्मे चूस ढारी चूस। आज भर रखाए बा, जाब झंझट घरे, कदम बूढ़ा बूढ़ा रखाए खाए नहीं, हमरे बस के बात नाई है, तुम्हें काम धंधा नाई रहत, खाली घर दुआरिया बैठ के देबू या घरे वा घरे, और जाए तू ही रखावा करा दादा नहीं के। हुर, हुर, हुर। अरे का हो पतरका बहू, यहाँ का करे बैठी हऊ, हैं? यहाँ का करत हऊ बैठ के? ये अम्मा, हमार बूढ़ा देखते नहीं मटर बोए हैं, चिरैया एकदम मार के एकदम खा डारत हैं, छिलका फोकला कर डारत हैं, जाने भगवान। उहे आए कब से हुर हुर करे है, जीव चला जात है, घाम केतना होत है कर्रा। तोहार सरसोईया होइगा बाटे अम्मा, कहने सरसोईया काट जात है, एकदम रवाए जात है, खेतवा में झर जाई तब खाली ये डठवा काट के लेके जाबू। आ का करी दुलहिन, जनबे करत ही, हमार पतोह एक्को रवा गिनती हमार नाई करती। कहब दादा कर्रा के धई लियत ही। जनती नाई कहिया चिल्लाती रहे, "सरसोईया काट ढारे हो, काट ढारा हो, काट ढारा।" नाई खेतवा में झर जाई तब कटबू। बहिनी हो, इज्जतिया पनिया हमार उतार लेती है, नहीं ना तो हम कुछ नाई कहे जाइत। हम चुप मालेन, कई दिन से रवरियात हई। अरे हमार बेटउआ सुबरवा कहिस कि सरसोईया तिसिया काट दे, जवन मेर पतोहिया हुरपेटिस हमरे बेटउआ का। हाँ, कहिस, "हाँ, कच्चा कच्चा काट काट धई ले, पीटे के दाई नाई रहबा बाप।" महतारी पूता खाली कटौती लाग रहता, यस होइ जाता, यस होइ जाता। दुनिया भर के बहिनी दुलहिन अइसन मेर गाथा गवाइस, हँसियवा लेके आवत रहन, धई देहन हँसियवा, बेटवा कहिस, "रात रे माई नाग जाओ।" हाँ, जानी, अइसन विपद करत हन हमार पतोहिया, जानी, तनिको भर बतिया बोलब, छींकत न कोना काटत हन दुलहिन, छींकत न कोना, जानी। सही कहत हू अम्मा, तोहरे घर के पतोह दादा बहुत लड़ाकू हई। ऐसे वह दिनवा दादा आवत रहन, काइन कवन बतिया बोलन, धई के चढ़ बैठे, हम कहन भागा भले तू ही एक ठी मेहरारी हऊ, हाँ, का हम मेहरारू नाई होई? अरे जतना हमार सास बोलत है सहि गई के रह लिए है ना, उतना तोहार सास बोलती तो सझवे चली जाती बक्सा चैटी लइके, ठीक है? और कहती बह बह बज्जर के गारी दिही। हमहू गएन अपने अम्मा से कहन, कहिन का करे बजड़वा से लागे गए है, का करे बजड़वा से लागे गए है, का करे बोले है, उन्हन से ना बोला करे। हम कहे अम्मा हो कौनो गलत नाई बोले रहे, लेकिन हम्मा का पता रहा कि इतना चढ़ बैठी हैं। तब से तोहार पतोह ताकत है, आवत है ना तो ताकत है, लेकिन हम कुछ बोलित नाई, हम तकबे नाई कर तोहारी ने। दुलहिन, अबहिन ले हम्मे खाना पूछे नाई है कि बूढ़ा हो खाए ला खनवा, या दुश्मनवा खनवा खाए ले, हाँ? खाना बनाए बनाए, खाए खाए पसरी होइहैं, हाँ, पसरी होइहैं। ई नाई कहती चिरैया केतना लागे रहत, घर ही में नाई बचे पावत बा, हाँ? दुआरिया के समनवा नाई कहती कि हाक दी, हाँ? और जवन मेर के हम्मे कहिया रे बैठी रहती सतिया नाई कहती जाए वहीं बैठ के हुइलइबे करी, हमेशा हम्मे खदरते रहत ही, जानियो? अब का करी, अपने बचवन के मुँह देख के यहर वहर से टरकी रहित है कि झगड़ा टंटा ना करी, नहीं तो हमार बेटउआ कहूँ इन्हन के बतिया मान के हमें घर से निकाल दी ना, हमार कुल कुल दशा होइ जाए, जानी कि नहीं। चार मनई हँसी, ये हँसी हसारत नाई करावे चाहत है, जानी। हाँ अम्मा, का करबू, जान ले बेटउआ सही है, नात बेटउआ मेहरारुआ वाली करतीन ना, अम्मा तोहार रहतूत नाई रहत घर में, तो अब तक कान कमे आसरा में होतू, ठीक है, आसरा में होतू कि रोडे किनारे होतू कि मारो ढारतीन। आजकल के बिटिया, आजकल के धरिया पतुआ कौनो भरोसा नाई है, खुद के बेटउआ काल बनत है जानू अम्मा। हाँ दुलहिन, सही कहत हू, देखत नाई रहू हमरे पड़ोसन में इहे कांड होइ गया है, हैं? आजकल के ऊपर भरोसा नाई करे लायक है कौनो चीज का। अरे जिज्जी, सरसोईया काहे नाई काढ़त हू दादा? देवरान जेठान मिलके सरसोईया रवाए जाता है। देखा केतना करकराइ गे बाटे, सबेरे काट ढारी। ये देवरान जी, ये कहे हुआ तुमसे कह दिया कि हमरे पतोहिया से कह दू, तेही से कह दे काट ढारे। हाँ? हे जिज्जी, हम बूढ़ा कुछु नाई कहिहैं तोहारे जानू, मने हम देखत नाई है दादा, तो कहि देहेन, और गलती होइ गई दादा, अब नाई कहे जाब, काटो या ना काटो, तोहारे खेती बारी हुए। अरे दुश्मनवन के बुढ़ियन के कहे के रहा था तो हमसे कहि देवा करे, यहाँ का गौवा गौवा बाँटे चलत ही, बाँटे चलत ही, बड़ी सरसों वाली भए हैं, खेतिहा भए हैं। मने हो देखा दादा, पतोहन से नाई कहिया है काटे पीटे, खाली दूसरे दूसरा जैसे कहत तेही कह दे, काट पीट के धई दे बूढ़ा, हैं, हमरे सब कौनो काम धंधा नाई करित। हे बादर राना के बिटिया, ज्यादा बादर राना ना चलाओ, ठीक है ना? देखाऊ, हाँ। हाँ, कहिया से कहत ही माई, कहिया से कहत ही कि सरसोइया काट डारा, पतोहिया काट डारा, हैं? आ कही, अरे काटब नाई ही, काटब चाहे झर जाए, जर जाए, बर जाए, हमेशा टूटा सरापत रहत हो, ठीक है? ए बूढ़ा, तोहरे करनी पे, ठीक है, तोहरे बतिया पे, जैसन करनी करबू वैसे बतिया भर पाइबू, ठीक है? मने हो देखा, जिल्लत भर गारी गरियाई है, जिल्लत भर गारी गरियाई है, दादा नैहर फुफुर ससुर एक कढ़ारी है हमारे, हैं? कहत है सरसों काटब, काटब नाई, फूक देब, जर जाई बूढ़ा, यह जिद पे, ठीक है? बहुत हमार जीव जरा दे हो तू, हैं? मने हमसे नाई हमार बुराई, कौनो हम गलत बात कहबो ना करी, तो उल्टा सीधा गांव भर में पूरा डंका पीटे फला हमार पतोहिया यस वस दुनिया भर के, हैं? अब जैसे तू कहत है ना, सूती थे, खाई थे, पियली थे, वैसे करे बूढ़ा, तब तोहरे छऊ छाई बरी, तब तोहरे चैत में आग लागी देही में, ठीक है? जतने करी ततना तू बड़बड़ाए जात है बुढ़ंचा। जाती नहीं काटा, यह गल्ली, यह गल्ली दौड़त हो, घूमत हो, चार चक्कर लगावत हो, 20 पलावट, अतना 20 पहाटा काट डारे होते बुढ़ंचा हो। बोले के दाई जवान रहत हो, कमा करे के दाई बुढ़ाए जात हो बुढ़िया।